अरे छेदी काका, कौनो दिमाग लगावा हो, सिंगड़वा खाए के बहुत मन कहत बा हमार। चल रही जबे कुछ दिमाग हम लगावत हई। बे सुखवा, देखत है, हई देखत है बे, ई हेमा मालिनी बैठी है का? हाँ हो काका, ई तो बहुत सुंदर मेहरारू बैठी बा हो। अरे सुखे भैया, हमें कहत हा का? अरे भौजी, तू हुआ तू? अरे बैठा सुखवा, बैठा, बैठ के आराम से खा। अरे माई हो! अरे मोरी मैया हो! अरे बाप हो! आ, आ! तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आ गवा बा। लेकिन वैसे पहले भैया, जे चैनल पर नवा हुआ तो पहले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया, ऐसे लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, ओका ऐसे दबाए के करिया कर दिया जाए, और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबा दिया जाए भैया। घंटिया जरूर दबा। अरे मोरी माई हो, सिंगाड़वा बहुत गरू बा हो। अरे मोरी माई हो, गिरी न जाई। हमार के बनवारी, इज्जत के सवाल बा। अरे मोरी माई हो, गोड़वा ओड़वा तो लपलपात बा भाई। अरे रुक, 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 झू, झू, झू। अरे भैया, अब केतना संभरबे करी, दुई पसली के मनई हम। अरे रुक, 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 रुक। भैया, इहे सिंगाड़ा खरीद के लाए है हो आज। लेवइया तो रहन भैया 1 कुंटल सिंगाड़ा, लेकिन यार बजरिया में गए तो सार कहत बा कि 5 कुंटल लेबा तो एक्स्ट्रा डिस्काउंट मिले, 2 कुंटल फ्री। तो हम कहे ला दे दे भैया 5 कुंटल। इहे भैया 5 कुंटल सिंगाड़ा लेके आए है। अरे मोरी मैया हो, अरे यार 5 कुंटल ले रहे ना, ई सार लागत है 5 ना 10 कुंटल बा। ए चुलबुला क माई, ए चुलबुला क माई, अरे निकरो रे जल्दी, पकड़ो आवे जल्दी। सड़वाइन, ए सड़वाइन, कहाँ है? अरे निखरा, जल्दी आओ, पकड़ा। कहाँ भाई लाया? अरे जीजा, ई का लेके आया झोलिया भर के? पकड़ो रे, जल्दी उतरवाओ। अरे सिंगाड़ा आया और का आवा है? अरे मोरी अम्मा, एतना ढेर कुल सिंगाड़ा लाया है खरीद के। अरे तो मजा आ जाए तो चुराई के खाए में। ए मटकी, पहले उतरवाओ, अब्बे देखिस बादी ना। 5 कुंटल मूड़े पे लाद के खड़ा है, उतरा जल्दी। अरे तो उतरवा जाता है, उतरवा जाता है। ओ बनी होई तो पकड़ तो। हाँ, संभाल के, संभाल के पकड़ जाया, गिरे ना पावे। अरे जीजा, ई तो बहुत नीक नीक सिंगड़वा लागत बा। हाँ बहिनी, नीक तो देखात है बा, और केतना ढेर कुल्ले बा, एतना तो खाए मजा आई जाए एकदम। अरे चुलबुला क माई, उठा, उठा, ले चल घर मा। चल, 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 लेके घर मा जल्दी, नाहीं तो कौनो देख ले सार टोना वोना लगाए दे। हाँ, चुलबुला पापा सही कहत हा। चला, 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 लेके अंदर हम चले जाए। हाँ, सड़वाइन, पकड़ा, हो, संभाल के ले चला, ले चला घर मा। ले चला घरे मा, भदेले में रख दिया चुराई का। चुराई का अब्बे खावा जाए मजे से। नामू, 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 नामू। बहुत मस्त सिंगाड़ा बा भैया। अरे। अरे चुलबुला पापा, मान गए, बहुत नीक के सिंगड़वा लाया है। अरे नीक काहे ना रहे मटकऊ, पूरा छांट बीन के हिगार के बढ़िया बढ़िया बड़का बड़का सिंगड़वा लाए है। अरे खाओ, मजा आ जात बा। नामू, नामू, नामू। नाम, नाम, नाम। भैया तोहरे सबका सिंगाड़ा खाए को तो आज जा, जा फटाफट। पूरा हरे लाए है भैया, बहुत है। नाम, नाम, नाम। नामू, नामू, नामू। कैसे खाइएगा? या सड़वाइन, तुहू का भाई तक सिंघाड़ा खाए के सहूर नाई ना। पखलिया सहित कटवा अटवा सहित खाती हैं। अरे भैया अम्मा, ए सिंघाड़ा है कि सिंघाड़ी है? अरे बहिनी, पहले सिंघाड़ा छोल ले, ओकरे बाद में खा। इसे कटवा सुधा नाई खावा जाते का। अरे दीदी, कटवा गड़िया, हम तो जानती नाई रहन। या सड़वाइन, अबहीं तक कभो जिंदगी में सिंगाड़े नहीं खाए हा तू। अरे जीजा, हम नाई जानत रहन। या तू इंडिया क हुआ कि इंग्लैंड से आया हा? सिंगाड़ा नाई जानती हो अबहीं। अरे भैया हो, वो हम गड़ी गड़ी कटवा। खलिया छोल के खा बहिनी, खा, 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 अब ये मिट जाए। अरे कुछ स्पेशल चीज लाया हा हो का? बहुत महकत बा हो। यह देखा, सारे आइ गए दलिद्दर भाई। जैसन हमरे घरे में कौनो खाए पिए वाला चीज आवत, इन्हन सारे सूंघत सूंघत चला आवत ही। अरे बनवारी बेटवा, बोलत ना आया हो का यार, कुछ बनाए हा का? बहुत महकत बा हो। ई हैया काटा बुढ़वा, जब भी हमरे घरे में कुछ बनत होत, आज तुरंत टपक पड़त है। बुढ़वा सुढ़वा जाती तो कुछ खाई नहीं मिलत सही से। अबे सुखवा, देखत है, बनवारी के सड़वाइन तो बहुत नीक ही है। देखत है, अपने सबके अउते भरे में अब बैठक ताईं सीट छोड़ दीन। ए बनवारी बेटवा, ई काव खात हा हो बैठ के? करिया करिया सिंगाड़ा है का? अरे बुढ़ऊ, चाहे हम सिंगाड़ा खाई, चाहे जौन खाई, हम अपने पैसा सारे लेके आए, तो तू हियाँ का करे आया? कहा था सारे भागिन जाए हमरे घरे मा से, नाहीं तब्बे सारे यहीं गिराए गिराए बीसन लाठी मारब। अरे छेदी काका, कुछ खाए वाए के न मिले का लागत है? अबे सुखवा, हमहू लागत बा यार, प्लान ना काम करी। अरे छेदी काका, कौनो दिमाग लगावा हो, सिंगड़ा खाए के बहुत मन कहत बा हमार। चल रही जबे कुछ दिमाग हम लगावत हई। बे सुखवा, देखत है, हई देखत है बे, ई हेमा मालिनी बैठी है का? हाँ हो काका, ई तो बहुत सुंदर मेहरारू बैठी बा हो। अरे सुखे भैया, हमें का का? अरे भौजी, तू हुआ तू? अरे लेकिन बहुत सुंदर आज लागत यहाँ, एकदम हीरोइन तोहरे आगे फेल है। हाँ हो दुलहिन, तू तो बहुत सुंदर लागत यहाँ आज। अरे तोहरे सामने तो श्रीदेवी, माधुरी दीक्षित, हेमा मालिनी सब फेल हैं। हाँ दुलहिन। यह देखा, सारे पलझुआ शुरू कर दीन। अरे सुखे भैया, ए छेदी काका, बैठा, बैठा, बैठा छेदी काका, आज हम सिंगाड़ा उबाले हैं, अब सिंगाड़ा खावा थे तुम्हें। हाँ हो दुलहिन, हमहू बैठा रहेन अपने घर, वहू तक महकत रहा सिंगड़वा तोहार। हाँ, हाँ, बहुत बढ़िया सिंगाड़ा लाए हैं हमारे चुलबुला पापा। हाँ भौजी, हमारे घरा तक महकिया तोहरे सिंगड़वा गए। बैठा रहेन लेटरिंग में, महके लाग, हम कहेन ई कौन चीज महकत है बहुत नीक। फिर हम लेटरिंग वेटरिंग कई के सूंघत सूंघत आवत हई। अरे भैया, इन्हन सारेन से तो हम परेशान होइ गए। जब कौनो बढ़िया चीज हमरे घर में बनत, इन्हन सारे पता नहीं कैसे सूंघत सूंघत चला आवत है। पता नहीं सारेन के अंदर कौन सेंसर लाग बा। ए दुलहिन, लावा, लावा, सिंगड़वा लावा जल्दी, बहुत महकत बा हो, खाए के बहुत मन कहत बा। सारे सुखवा भागिन जाए सारे हियाँ से हमरे घरे से। अरे बुढ़ऊ, तू हियाँ से निखरिन जाए सारे, जौन सूंघत आया है ना सिंगाड़ा के महक, अब्बे सारे हम तुहें जूतक महक सूंघाउब। इन जा सारे हमरे घरे मा से। जूतक महक सूंघउबा? काहे भैया, अपन जूतवा बार देबा का? अरे अब्बे निखारब जूतवा, दोनों जने के गिरा के सारे जूते जूता मारब। अरे हमरे घर का धर्मशाला समझे हा, कुरे नाय सारे मुँह उठा के चलावत है। भाग जा सारे, नहीं तो बही उठा के पटक पटक मारब। भौजी, ए भौजी। का बात है, तू है? का चाहता? अरे दुलहिन, देखतिया, बनवारी कैसे हमरे सबका डांटता है, जैसे कुकुर हमरे सब होई। छेदी काका, सुखे भैया, तू रहो ना, हम इनका देखत हई। अरे सबका हम सिंगाड़ा खाओ, टेंशन ना लिया। जो ज्यादा गुर्रात है ना, इनका तो हम सानित कर दिया। अरे चुलबुला के माई, इन्हन सारे तनिका पलझावत है, इन्हन तो और झूठ मूठ के तारीफ करता है। का कहत है तू? झूठ मूठ के तारीफ करत है छेदी काका, सुखे भैया हमार? अरे मोरी मैया, एकर मतलब जीजा कहत है कि दीदी तू सुंदरी ना आया, तू हीरोइन ना लगती हो। अच्छा, तो हमरे सुंदरता से जलत है? अरे चुलबुला के माई, हम ई ना कहत है रे। हाँ भौजी, बनवारी भैया तुमसे बहुत जरात है, हमरे सबसे तोहार बहुत बुराई करात है, कहत है तू हाथी हुआ हाथी। का इतनी हिम्मत? रे सारे सुखवा, अरे झगड़ा लड़ावत है रे। तोरी सुखिया कैसी तैसी सारे। आहो दुलहिन, बनवारी तोहार बहुत बुराई करत है। उनका कहत है कि मटकी खाए खाए हाथी होई गए बा, कुल हमार रसनवा पानी खाए लियत है। ए सारे बुढ़वा, अरे सारे हम कब कहे रहे नहीं सब? ए ते झूठे मूठे काहे झगड़ा लड़ावत है? अच्छा सब झूठ बोलत है, तू ही मार राजा हरिश्चंद्र बना है। अरे चुलबुला के माई, इन्हन सारे झूठे मूठे कहत रहे, हम ऐस कुछ नाहीं कहत रहे रे, कब्बो नाहीं कहेन केहू से। इन्हन सारे हमें फंसाए के मरवाई डरी हैं। अरे सारे इन्हन दुश्मन नाहीं हुए, सारे दुश्मन के बाप हुए। रह जा, जिनके हम भत्तर उतार थे, बहुत दिन हो गए प्रसाद नाहीं खाए हैं। अरे दुलहिन, सेवा पाती बाद में किहू बनवारी के, पहिले लावा तनी हमरे सबका सिंगड़ावा खवाई दिया। हाँ, हाँ भौजी, बहुत तेज भूख लागी बा, हमरे सबका सिंगड़ावा खवाई दिया। ठीक है, ठीक है, इनका हम रात में देख लेब। ये ला, ये ला सिंगड़ावा। अरे चुलबुला माई, हमार सिंगड़ावा कहाँ ले जात है? बहुत खाई लिया सिंगड़ावा तू, अब तुमका नीक वाला सिंगड़ावा हम रात में खाओ तुम्हें। हाँ, लावा, लावा भौजी, लावा सिंगड़ावा। लावा दुलहिन, लावा सिंगड़ावा, लावा खावा जाए। बैठा, बैठा, छेदी काका, सुखे भैया, बैठा, सो, हाँ, बैठा, बैठ के आराम से खा। ए माई हो! अरे मोरी मैया हो! अरे बाप हो! आ, आ! का भा, का भा सुखे भैया? अरे छेदी काका, का भा? अरे भौजी, अरे भौजी, कुछ गड़ गया पिछावा। अरे हमारी मैया, अरे दुलहिनिया, सोफा में कुछ रखे रहे का रे? अरे रमवा का बहुत तेज गड़ा बा रे। अरे वही हम सिंगड़वा रखे रहन, सिंगड़वा कटवा रहा वही, अरे मोरे मैया, वही कटवा गड़ा बा का? मैया हो, आ! आ, सुखिया भैया, देख ना पाया, वही सिंगड़वा कटवा रखा रहा सोफा पे, वही पड़ गया तारे सब। अरे दुलहिनिया, अरे पहिले बतावे के रहा, अरे मोरी मैया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भवा, बहुत बढ़िया भवा सारे। हमें सारे मारे के प्लान बनाए रहे, और खा सारे सिंघाड़ा खाइ लिया और। ए छेदी काका, भागा हियाँ से। अरे मोरी माई हो, सिंघाड़ा गा भाड़ मा। अरे चल भाई, चल बे सुखवा चल, सिंघाड़ा वाला छोड़, चल पहिले डॉक्टरी करवावा जाए। पूरा वीडियो देखे के लिए भैया आप सबका बहुत बहुत धन्यवाद। यहू सबका भैया देखा जा, बहुत मस्त मस्त वीडियो बा।